इनके मर्द इतना कमात है, कुछ दे दिए तो का इनके घट जाए? अगर बहिनी इनसे सरू चीज मांग ली था तो इनका जीव निखर जात है। कभो नाई सोचती बहिनी कि भाईवा हमार नाई कमात है, भौजैया कोनो चीज नाई पावत बाय तो लाओ दे देई हम एक ठो उठाई के। जाओ नानी, जैसे तू हमें सामाने ता एक ठो तड़फावत हो ना, यस चाल हम चलब ना कि तू सारा जिंदगी ऐसे तड़फबो। हाँ? अरे तुहे तो यही में नाच नचाइब हम, यही में नाच नचाइब ना कि जिंदगी में यह कौनो चीज ताई काबिल ना रही जाबो, खाली गन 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 नचबो। अरे हाँ हाँ नंदोई जी, आज यही भटवा के खेतवा में यहाँ आया ना। अरे आइ गो नंदोई जी, हम तो जानते हैं कि ना आइबो। अरे बोलो भाभी जी, कौन जरूरी बात हम्मे बतइबे रहे कि इमरजेंसी में यहाँ बलायू? ए नंदोई जी, तुसे हम काव कही, जब से हम देख लिया ना, तब से यह जान जाओ कि सोच सोच के हमरे पानी नाई हजम होता, पानी। हम तो यह सोच सोच के परेशान हन कि गजब धोखा दिहन तू का, तू कतना उन्हें मोहात है, कतना पैसा कौड़ी दे डारत हो, कतना सामान लाइ दे दियत है। ये जान जाओ नंदोई जी कि हमरे सोचे नाई ओरात बाय, अतना गजब ये हरकत कर डारिन। अरे सरहज साहिबा, साफ साफ बताइबे कि कवन बात बाय? नंदोई जी, काव कही हम, कैसे तुसे बताए, हमें समझ में नाई आवत है, अतना हमें शर्म लागत बाय। ए सरहज साहिबा, कवन ऐस बात है जौन तू शर्माती है? साफ साफ बताओ, शर्म का कौन बात है? हे नंदोई जी, हे वहू गन्ना खेत देखत है? हाँ हाँ भाभी जी, देखित है। ओकरे बगली अरहर के खेत है, वहू देखाई पड़त है कि नहीं? देखात है, देखात है। ए खेत हमार नंद और हमरे बगली एक ठो लड़का रहत है, दोनों जने बैठ के बतुआत है। अब समझ जाओ तू कि चोरी चुप्पा काहे बतुआत है। अरे, ई का कहती है भाभी जी? सही कहत नंदोई जी, अगर कौनो बात ना होती तो चोरी चुप्पा हियाँ का करे होती बतुआती? अरे बताओ ले हाल भैया, इन्हें हरामजादों कहे अपने जीव से ज्यादा हम मोहाइत है, जौन चीजें मांगत हैं पट्टे लाइक इनके सामने हम हाजिर कर दीत है। हर महीना 10,000, 20,000 इनके खाता पर लगाए दीत है, दुनिया भर का इनका मेकअप का सामान लाइक they दीत है। कौन कमी किहे ना कि ये दूसरे से गन्ना उखड़ी में बतुआती हैं इन। भाभी जी, जवन होए के रहना तवन होई गवा। हम सब चीज बर्दाश्त कर सकित है ना, लेकिन ई चीज हम कभो ना बर्दाश्त करबे, जौन ये हमरे साथे धोखा किहिन है। यही लागे हम घरे चली थे तोहरे साथे, और ओकरे बाद में यहाँ उन्हें सब बताए के तलाक ले लियबे, उन्हें एक मिनट ना अपने साथे रखबे, और तो बात छोड़ो, और बूढ़ो से बताई देबे कि तहार बिटिया यही मेर करतूत करत है बाय। कह दियबे कि जौन तू हमें दिहा है, उ हम तहार वापस करी था, और जौन हम तुहें दिहा है, उ तू हमार वापस कर दियो, और हमें कौनो रिश्ता नहीं रखे के तुसे। हे नंदोई, एक चक्कर और सोच लियो, शादी ब्याह के मामला है और यही में नाई करे के चाही। बस भाभी जी, बस होई गवा, अब सोचे विचारे के बात खत्म। अब एक चक्कर जौन फैसला ले लिहन, तौन ले लिहन, अब हमार इनका रिश्ता खत्म। आई था यही लागे बूढ़ा के लगे फोन करब और उन्हों भलतरा उतार लियबे और अपने मलकिनियों के। जियो, अब मजा आएगा। ताक धिना धिन धिनिक धिनिक, ताक धिना धिन धिनिक धिनिक। अब इनके समझ में आए, बहुत उड़त रहे अपने दुल्हा के बल पर। जब इनके दुल्हा तलाक दे इन्हें ना, तब ऊँट पहाड़ के नीचे आए, खूब मजा आए। भतार काटो चली ना भौजाई से पंगा लिए, लियो अब हमसे पंगा, अब तहार पता चले। आज सवेरे से एक जन के लगे फोन नाई किहे, लाओ देखी खाना ना खाइन कि नाही। हाँ हाँ, जैसे बतवाए को बतवाए ला, फोन कई के पूछ लो हाल चाल। अरे मालिक, तू अचानक? हाँ, हम अचानक से आई गयन। अरे हाँ मालिक, बिना बताए चला आयो। हाँ हाँ, तुहा बहुत कष्ट होए गवा होए, हम आई गयन। अरे ई कौन बोलत है, हम फोन तोहरे लगे करत रहन। बस एकदम चुप, अब रहाई दियो, आए ढेर हमें पलझाओ ना, फुसलाओ ना, हम तोहरे बाती में अब ना आइबे। कान खोल के सुन ले जौन हम कहे जाइत है, आज से हमार तहार रिश्ता खत्म। और अपने माई से कह दो कि जवन जेवर ओवर हम दिहा रहन, वो हमार लौटा दिए, और जवन वो हमें दिहा रहन, ओका हम लौटा दीत है, और तलाक के कागज पहुंचा देबे, वो वहाँ ई साइन कर दिहो। अरे बप्पा रे बप्पा, हमसे कवन गलती हो गई है, काहे कहत है? इतना बड़ा तू धोखा हमें दियत है, जौन तू करत है, जौन नाई करत है, सब हम जानित है। का कही हम तेरे पीठ पाछे? हम कुछ नाई करे हैं। हरामजादी, जब तुहे अपने पड़ोसवे के लड़का पसंद रहा, तो का करे हमार जिंदगिया बर्बाद करे लागियो? जब उन्हीं के साथे तुहे यही लंग वही लंग घूमे के रहा खेती बारी में यहाँ, तो हमरे साथे बियाह का करे किहो? आए हमार जिंदगी काहे रेका किहो? अरे बाप रे बाप, अरे मोरी मैया रे मैया, ई तू का कहत हो हमें? तू यह सोचत होबो कि हम कैसे जान गए, लेकिन एक बात ध्यान रखो कि नीक काम भले ना पता चले, लेकिन बेकार का जुड़ते पता चलत है। हम तुहे रखबे ना करबे, जा उन्हीं के साथे रहियो जेकरे साथे गली गली घूमती है। और आज के बाद हमें लगे फोन करे को, हमसे बात करे कोशिश ना किहो, हमार तहार रिश्ता खत्म। अरे मोरी मैया रे, अरे बप्पा रे, बिना कोनो गलती का हम यही मेर कही के चला जाते हैं, हमसे रिश्ता नाता तोड़ के। अब हम का करी? हमार भगवान, अब हम का करी? हे बिट्टी, हे काहे रोवत है यू? अरे माई, तहार दामाद जी आए रहे, हमसे कह के गए कि हमार तहार रिश्ता आज से खत्म, हम तोरे लगे तलाक के कागज पहुंचा देबो, बाहर साइन कर दिहो। अरे मोरी मैया रे मैया, अरे बिटिया, ई काउ कहि के चला गए दामाद जी? का जानी कौने भतार काटी के नजर लाग गए। इतना सुखी रही बहिनी, कौनो टोना मारती ही भतार काटी। अरे हमार अम्मा, कबो यही में नाई कहे रहे जैसा आज कहि के गए। यही में हमसे कबो नाई बतवान रहे। कौनो भतार काटी जरूर ने उल्टा किहू है, वह कौनो न कौनो खुअर पियच किहा हुए है, जाने रहो। पता नहीं अम्मा, हम नहीं जानी थे, लेकिन हमरे मनवा आवत है कि भौजी हमसे बहुत जलन करत रही, के जान वही किहिन हुए कुल। रो ना बिट्टी, अगर वो भतार काटा कुछ किहिन हुए तो हम पता लगाई लेबे, एका जाने रहू। अगर वो पकड़ गइन बिट्टी तो उनका जवन मरम्मत करब, जवन मरम्मत करब ना कि फिर वही जनिहैं। हाँ? अरे बताओ ले हाल बहिनी, ई डाइनिया हमरे बिटिया के जिंदगी में आग लगाई दी, छूत छुटैया करवाई दी, का फायदा पाइस? अच्छा, तो ये बुढ़िया यहीं पर बैठी है। कोई बात नहीं, बैठी है तो बैठी रहने दो, मैं इनसे डरती थोड़ी ना हूँ। अरे मोरी मैया रे मैया, ई कहाँ जात बा हीरोइन बन के? हे, हे, उड़न बाज है, कहाँ जात है हीरोइन बन के? क्या है बुढ़िया, टोक दी ना। हो उड़न का, कहाँ जात है उतना सज धज के, टोपी चश्मा लगाए के, बैग वैग टांग के? जा रही हूँ मार्केट। और कहाँ जा रही हो बुढ़ी? मार्केट? कहो हरामजादी, अबहीं हम हमार बेटवा बैठे है, तो तुहे कौन जरूरत है सज धज के मार्केट जाए का? अरे हम तो अबहीं तक गवा के हाट बाजार करे, और ये अबहिने से हाट बाजार करे लागिन। और ढेर हीरोइन बन के बाजार जाए की जरूरत नहीं है, चल घर मा, और जौन कुछ लाओ को हमें बताई दे, हम ले आइबै। ए बुढ़ंचा, ए, उ पहले जमाना गवा कि घर से बाहर पतोह नाहीं निकरत रहीन, अब का पतोहिया दुनिया घूमती हैं। एक बात बताई, जौन हम सामान लावे जाइत है ना, उ तू जानी ना पाइबो। हम जाइत अपने मेकअप सेकअप के सामान लावे, तू का जानो कि मेकअप में कितना सामान लागत बाय। हाँ? बुढ़ंचा नाही तो नौवा न जनबो तो खरीदबो काओ? ए बूढ़ा है, हमें डिस्टर्ब ना कियो, हम जाइत बाय। जाओ, जाओ भतार काटो, हमरे बिटिया के तो जिंदगी तू बर्बादे कइ दियो, अब जाओ उड़ो जहाँ मन कहे तहाँ। अरे यस पतवा भगवान केहू ना रोजी करें जैसे हमार बाई कुलच्छनिया। बहुत बहुत धन्यवाद भाभी जी कि तू हमार जिंदगी बर्बाद हुए से बचाए लिहू। अरे नंदोई जी, ये तो हमार फर्ज रहा, अतः तू सोझ है और सीधा साधा है, तो हम सोचें कि काहे केहू के जिंदगी बर्बाद हुए देई। हाँ? से एक बात कही सरहज साहिबा, तू हम्मा बहुत नीक लागति हयू। नंदोई जी, तो हमार काम आसान कर दी, लागत है यहू हमें पसंद करथे। अरे नंदोई जी, ई का कहते हैं? अरे हाँ, हाँ भाभी जी, तू हम्मा बहुत नीक लागति हयू। का कही नंदोई जी, तुहू हमें बहुत नीक लागत है। अरे नंदोई जी, जौन हमार मर्द है ना, एक नंबर के निठल्ला है ना, कुछ काम धंधा करे ना, हमार खर्चा उठावे, और ऊपर से हमें वो नीको नाई लगते। अरे राम दे कही था नंदोई जी, अगर तोहरे से हमें मर्द मिला होत ना, तो ओकर हम गोड़ धोए के पीत। हाँ? ई तो बहुत बढ़िया बात है, हमहू आपन मेहरारू छोड़ दिया ना, तू आपन मर्द छोड़ दियो और हम दोनों जने एक हो जावा जाए। ई तो सही कहा था नंदोई जी। ले तुहा ताई जौन सामान लेके आन है, ले जाओ धई लियो, और कहियो मौका देख के बढ़िया, और दोनों जने भाग चला जाए घर से, कोर्ट मैरिज कर लीन जाए। सही कहा था नंदोई जी। अब ऐसे हाली जाओ, जौन बतवाए को ना तो फोन बातचीत हो जाए आपन सबका, और जाओ हाली से, ना तो जो कहूँ केहू देख लेना तो बिचवा में काम गड़बड़ाई जाए। हाँ नंदोई जी, ठीक बाय, ठीक बाय। कौनो बात नाई भैया, जौन हमार मेहररुआ रही ना, उ गए तो गए, वैसे ठीके ठाक हमें मिल गए। हे अम्मा, चमेलिया कहाँ गए? जात रहन सरसों काटे, ओकर अतै पता नाई बाय। अरे उ भतार काटी सरसों काटे जाए, अरे सज बज के गए बाय बाजारी। कह लियो दसा, सोचा ना कि दोनों जनी रहबा तो आज एक खेत कट जाए, लेकिन अब वो बाजारी चली गईन। ना जाए बहनी, हमें अकेले काटी। ए, बताओ ले हाल बहनी, बेचारी गई अकेले सरसों काटे, और गई है घुमंडा मारे बाजार करे। ए, जाई बहनी, हमहू कटवाए लेई। अरे हमरे रहते हुए हमार माई सरसों काटे, ला जाई हमहू कटवाए लेई। अरे हे माई रुक, चलो हमहू कटवाए लेई। चलो चलो बिट्टी, तू चलो। हेलो, हाँ सखी। अरे मोरे बहिनी रे बहिनी, ई तो हियाँ खड़ी बतुआत बाय। अरे सखी, यही मेर चक्कर चलाएन, यही मेर चक्कर चलाएन कि मारेन अपने नंदिया के जिंदगी बर्बाद कइ दिहन। अरे सखी, अपने नंदोई कहे यही मेर भड़काएन, यही मेर भड़काएन, झूठ फूट की काव कही, कहन कि हमार नंदिया दूसरे लड़का से बतुआत बाय यही लंग वही लंग। बहिनी, बस यही मेर भड़के हुए कि सोझे वो तलाक ले लिहन हमरे नंदी से। और जानते सखी, हमार नंदोई हम्मे पटाइल ही, जौन सामनवा और पैसवा हमरे नंद का लाइ दियत रहे ना, वो अब हम्मे लाइ लाइ दिए लागे। का कहे जानी जइहैं? अरे कैसे जानी जइहैं? अरे बहिनी, बिहाने परसोइया में हम भगैया है उनके साथे और भाग के जाब कोर्ट मैरिज कर लेबै, ओकरे बाद में हमार का कर पइहैं? इनके निठल्लू भगवती लूटू के साथे रहबै बहिनी, अपन जिंदगी रियगा करबै, जाब अपने नंदोई के साथे ऐश से रहबै, बढ़िया सरकारी नौकरी करत है, मजे में हमार जिंदगी कटे। अरे एकरे निठल्ले भगवती लूटे के साथे हम एको मिनट ना रहबै, ना इनके मुंह देखे लायक, ना दांत देखे लायक है, नहीं तो। अरे मोरी मैया रे मैया, एकर भतार काटी के देख लियो। अरे बहिनी, हमरे बिटिया के जिंदगी रेगा कई के चली है आपन जिंदगी संवारे। अरे कुकुरिया, हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद कई के चली है आपन घर बसावे। अरे अम्मा तू, अरे आज मझिला यही में तुहे हम नाई जानत रहन दादा, तू तो बड़ी गद्दार मेहरारू ठहरियो। अरे मोरी मैया रे मैया, कोहा चमेली जिज्जी, तू इतना नीच होई गई है। जाओ बहिनी, अपने नंद के घर उजार दिहियो। आ भतार काटा, तुहे एक ठो मोबाइल ना दिहा, तो तुहा मार दे छुअर लिहियो। हाँ? रही जा भतार काटा, तुहे तो जौन मेहरा मायस करवाइब ना कि ना तू हमरे बेटउवे लायक रह जाबो और ना तू हमरे दमदवे लायक रह जाबो। जाओ, अब्बा आज अपने बेटउवा के बुलाइत है, अपने दमादो कहिया बुलाइत है और तोहर पूरी सच्चाई बताइत है, ना तू घर के रह जाबो ना घाट के। अरे नहीं हमार अम्मा, ये मेरे साथे ना कियो, नहीं तो हमार जिंदगी बर्बाद हो जाए। भतार काटी नहीं कहे, तैं हमरे बेटवा और बिटिया के बारे में यहाँ नहीं सोचिस, ओकर जिंदगी रद्द कर दी, तो हम तोहरे जिंदगी के बारे में काहे सोची? तोहर जिंदगी तो अब भई बर्बाद। अब रहो फैलहरे तू, देखो कितना खुश रहत ही। यही से कहा जात है बहिनी कि जवन भगवान दिए ना, वही में खुश रहे के चाही। केहू का देख के ना ढेर लालच नहीं फैलावे के चाही। अरे बहिनी, जब केहू का देख लो कि सुख मा है, एकर जिंदगी बहुत बढ़िया है, तो जलन नहीं करे के चाही कि ओकर मारो जिंदगी बर्बाद कर दियो। अरे ओकरे साथे साथे तोहरा जिंदगी रेगा हो जाए। भगवान हियाँ दिए रहे लेकिन अंधियर नहीं है। अरे हाँ बहिनी, कहा है कि गलत काम का ना गलत अंजाम निकरत है। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, जलनखोर भौजाई नंद के घर किहिन बर्बाद, एकर भाग 2 हुए। तो ये वीडियो यहीं समाप्त होत है। यह वीडियो का देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।